उनका रोज पंचायत है, का करी, अब हम यहाँ बैठी है। घूमे घूमे के मन कहत है, तो उनका रोज पंचायती में रहत है, का करी, अब हम लोग अकेले बैठी हैं। चली कुछ काम है कर लिए। ए मंत्री बा, कहाँ चला गवा यार? एका फोन लगाई, एकत कहाँ भाई? बड़ा बिजी चलता है, कतौ नौडिये बाजी में फंसा बा। आजकल कुछ तीन चार दिन से जानता ही है। मंत्री बा, ए मंत्री बा, कहाँ रह गया हरामखोरवा? गजब गजब मंत्री मिल गया न, हमरा जान एकदम दिमाग खराब कर दिया है। देखत हन कुल मेड़ चापे चला आवत हन सब, कल दिन देखत ना आवे। यार फोनवा ही बिजी आवत है। दाल बुला ली ना, चाहे दो चार लाठी से मारो। मंत्री बा, ए मंत्री बा। का हुआ है राजा, का हुआ है, का हुआ है? का बुलाया है? कहाँ गए रहे रे? अरे वो सढ़ुआइन के मिस कॉल आ गया रहा। सढ़ुआइन के मिस कॉल गुजरा हुआ। काहे के मारत बार बार तू? ए, हमरे यहाँ नौकरी कर, सढ़ुआइन बतलात है। अब उहउ करे परत है ना। पहले एक बात सुन। हाँ, सुनावा। देखत है जो पड़ोसी वाले यहाँ। हम ना देखत ही। ये हमूर देख। हाँ। कुल मेड़ काट देते हैं, चाप के दो हाथ उनकरे में बढ़ाई ले। हम जेसीबी लगे बाद खोदवाई दे कहता राजा। हाँ, तो चाप के दो हाथ और बढ़ाओ, और जितना मिले कर्जा मगर जीरो कम होए, जेकर 5000 होए, हाँ। एक जीरो दो जीरो बढ़ाए, 50,000 लाख बनाओ। ओकरे ऊपर कर्जा लाद दे। चाप दे एकदम। जोने मर जाए से। एकदम खाए बिना भूखन मर जाए, तू हड़प ले हो जाए, पूरा हड़प ले, एकदम बड़ी रियासत अपनी होगी ना। और का? चला ठीक बा। का करी फिर, कटवा जेसीबी बुलवा दे? एकदम सब जेसीबी बुलडोजर बुलावा, योगी एकदम वाला। कटवा, मेड़वा कटवा के एकदम पूरा एक अपन खेतवा मिलवाई ले कुल। चला, चली। चला। ए रानी, कहाँ गई हो? कुछ देखात नहीं हो रानी। मंत्री बा? का? रानी कहाँ गई? अरे तो हम का जानी? अब तोहार राजमहल है, हमारा है। रानी! आ गया का हो? हाँ हो, हम तो आएंगे। भाई, एक समय डोरी के बांध देता। हाँ? अरे हम मारत ही रानी। अरे, मारा पूछा रानी हमार मेहरारू मारता। अरे तू राजा हा, ई सब काम अच्छा ना लागत। अगर हम डोरिया बांध दे, गलत का करत है मेरा? नहीं ना, हम बांध दे खुदे। अरे हमका बांधा ही पता है। हट का है? बाप रे, मार बहदार हम। रानी बगल हो जा, बैठे। बांध ले तो आइन, बांध ले, बांध, बांध। हाँ, बांध दे थे भाई। रही कमन तोहार बद्दी छटक छटक जा। 36 वाला है, 32 वाला पहन लेते। चल, ले, चल, चल। बतावा। तोहार एक दिन पता रहा था। का दिक्कत बा? तोहार ए, बैठ ले राजा। मंत्री है नीचे बैठ। तोहार ठीक है, ठीक मंत्री। चारों ओर तोहार पंचायत ही रहत है। हमका कतौ घुमावे उमावे के नाहीं तोहार मन कहत है। का तोहे परेशानी बतावा ना। हमरे मेहरारू जीवा है, कतौ हमरे घूमे के मन कहत है। अच्छा। तू तो अपन पंचायती गाँव गाँव घूम टहर के अपन बिताई लेत है। हम अकेले यहाँ परेशान रही थे। घूमे जाबू? हाँ, घूमे जा। अच्छा, ठीक बा। तो मंत्री के लिया के जाए घूमी आई का? मंत्रीवा के? हाँ। ओकर जिन ले जाबू, हरामी आदमी बा। हरामी ना है, बा, लिया के जाए घूमे के तना। तू रोज पंचायती मंत्रीवा के देखी रोज फोने लौडिये बाजी करत रहत है। करत हो। ए, हे राजा, कैसे कहा? उजड़ऊ कहे बस सड़ुआइन फोन आ रहा तो हाँ, तू हमार सड़ुआइन है। हमरे ये तो नौकरी कम करते हैं, लौडिये बाजी ज्यादा देखते हैं, फोन करते हैं। अच्छा राजा, ठीक बाटे, हम बैठे ही, बातचीत कर, बतावा कैसे बा। का कहत है रानी, बतावा। मंत्री के साथ चली जाए घूमे। अरे हम हैं चल लिया, चली चना खाना खाए ले, मर फरा है। ना, तू जिन लिया जा। हाँ। मंत्री हैं, आपन खेते बारी टहरा खेते बारी टहरबे, इतना साँड़ छुटा है ना, कुल धकेल दे, हाथ गोड़ टूट जाए, कुल वो भाई, पूरा खेत देखे ना आया, मंत्री वो देखे बा पूरा। ई तो मजे के बतिये सही कहत है, माल पूरा हम ना देखे। अच्छा ठीक बा। हाँ, वो अपन घुमाई दे जहाँ जहाँ ओकर मन करे। ठीक, जा तो मंत्री के साथे फिर, लेकिन जान ल, समझ बूझ के जाओ, बहुत हरामी आदमी है। अच्छा, चला ठीक बा, समझाई देता है। हाँ, ठीक बा। ए मंत्री बा, हरामखोर। हाँ, राजा, का है, का है? धीरे बोल, धीरे बोल। हाँ, धीरन बोला कहीं राजा। तेल देता है, कमान बदन तेरे आवाज मंदी बहिर तोहरे सुनाबे नहीं करती ना, तब बोली थे। हाँ, पहले सुन। हाँ। ते बहुत हरामी मनई है। वो तो पूरा गाँव जानत बा हमका। हाँ, पूरा गाँव जानत, मैं देख रानी के बहन एक नंबर नाजुक सुकुवार शरीर बाटे। अरे, तो हमहू एक नंबर कुंवारे दही। अरे, अरे, राजा, बियाह करे बदे ना बे। तब? बात यह है, देखे कांटा कुसे में गिन लिया जाए। अब बढ़िया अच्छे रोड से, हाँ। अब देखे जवन खाए झरवाई उरवाई फरी होई के तन। हाँ। बड़ा मन करता है, हमको लागत है मैं एक आध महीने यहाँ बार बार, लेकिन लेकिन ये गलत करा रहा था तू। एक महीने पहले काहे के जब नवा नवा शादी काहे कराई? अरे हमार उनकर विचार ना, लव मैरिज बियाह करे के था बरे। ये सब तू करे, हाँ? तब? ठीक है, कोनो बात कलयुग नहीं। दशरथ जमाना में राजा हम थोड़े हुए हैं। हाँ। ठीक बा, तो भेजा जल्दी से। ठीक बा, लेकिन समझे रहे ताई। भेजा। पीट के मारा, जा रानी, समझा दे ये कहा। चला ठीक, जा। चला रानी, तोका एक से एक बड़ा बड़ा जंगल दिखाई आज। चला तब। अपना वाला जंगल वो दिखाई देब, राजस जौन है काट छाट के बनाए ही, बताऊ जिन राजस, हाँ? तोरे जंगल वो बहुत भारी जहाँ का। अरे बहुत बड़ा जंगल होई गे बे। अब मिस्त्री के छोलवाए रहे, लेकिन फिर जान यार बड़ा बड़ा पेड़ होई गे, तोका दिखाऊ बात चला। ओमेन जानवर तो ना आए हैं? अरे बहुत जानवर हैं, साँड़ सारे परेशान कर गए हैं। हम तो राजे वाले में हाथ दे, हम अपन बचाई। का करी, तू मिल ला हमसे। चला, जवन दिखाई एक तो। में अजगरवा जी आ रहा बा। अजगरवा सार भाग गा, हम ही काटे दौड़त रहा रोज। चलो ठीक, दिखाई दे राजा कितना बड़ा बड़ा बा। चला दिखाई दे। हाँ। आज मिला हुआ है। तू देखा तो पेड़वा? हाँ। 4 साल फरा ही ना सार। अरे, सेवा ना करता है का? का, वो हमका कुछ देबे ना करता, पानी देबे ना करी। का करी? पर कुछ देही तब डाउ पानी। चला, अब देखा बा, जौन चार साल चरत है, राजे खेतवा है, लेकिन हम हाकित ना है, हम कहे दान करे, सहाय करे। चला, भले दान कर दे। हाँ, राजस बताओ जिन, जानता हूँ। चला फिर, चला दिखाई लिया, हाँ, चला बड़की बगिया में चली। चला। चला फिर आवा, आवा रानी, कौनो दिखात ना आई। आवा हथवा पकड़ चला रानी। देखा तो केथक पेड़ है? केथक है? ई जो नागफनी होत है, नागफनी। हाँ। वही काटा है, राजा बोवाई दे रहन जब लड़ाई करे रहन ना। हाँ। 2017 में जब लड़ा रहन ना, बहुत मार खा रहन, पटक पटक मारे रहन राजा की। अरे हम ना बचाए होइत ना, ई कटवा छेद होई होत पूरा देहिए मन करे। बहुत भला की है। अरे बचाए ले तब तू चली गए उनकरे, हम परेशान है ना, हमार का हालत हम जानते ही रानी। देखा ई सब का करी ओका। चला लगस देखी बैठ के रच के। आवा देख ले। ई देखा तब ना, अब देखा हमरे बाप विश्वास बा। देखा तो कितना नुकीला नुकीला रहा, जब राजा के देहिया में छेद भरा ना। हाँ। अब कुल मलहम पट्टी लगवाए डॉक्टरी जाए के। बहुत चोख बा हो। बहुत चोख तो बटबई की रानी, देखा तो हिलत कैसे देखा या। नहीं। या देखा, बहुत मेहनत से उगावा गा है। एम तो अजगरवा रहा ना। हाँ, रहा तब सर भाग गए। वो कतो सढ़ुआन उड़ुआन पटाए रहा होए। बहुत डर लागत है, हमका लिए चला। चला फिर तोका दिखाई दी बड़की बगियो। आवा। कहाँ बा बड़की बगिया? बड़की बगिया हेरे दा, चलाओ दिखावत है। आवा रानी, बैठा जाए, थक जाइए, बड़की बगिया है, यहीं दिखाई दे तू तोका। बैठे ही। अरे दादा रे। ए मंत्री। हाँ। अरे तो गोड़वा पिरात तो हमका का को जाता तार गोड़वा दबाई देई। दबाई देता तो आज हमार दर्द खत्म हो जाते। चला ठीक है, दबाई देता ही, लेकिन राजा का सोची ही हम कब आए, केहू देख ले तो राजा से जाके कह देता। केहू कुछ ना कहे, तू दबाओ, बहुत पिरात। ठीक है, हम दबाई देता ही, अगर जे देखे राजा से बताई दे तो हमार बहुत दुर्गति हो जाए। दबावा तू ना। रजवा सार बहुत हरामी बे। कुछ न करे, तू दबावा। एक बार हमका मारे रहा सार, नहरा पटक पटक के खून निकल आए रहा पिछुआरवा सा, महीना ते मन नाय का। चला फिर मार खा लिए, लेकिन हमार दबावा। अच्छा ठीक है, बचाऊ तू फिर। आराम बा? अरे रानी, और दबा। दबा, मना कहत बरी राम रे। का कहत हऊ रानी? दबा। केहू देख ले, ई काम जिन करा। दबाई देई? कब दबाई? और कुछ दबावा? धीरे धीरे दबावा। अरे रानी, केहू देख ले त बड़ा बवाल हो जाए रानी। कुछ ना होए, केहू ना देखा तो हम लोग कान में मंत्र। अरे जैसे डबरी में रथ रथ की का है। हाँ, हाँ। अरे बहुत आग फेंकत है ऊपर से। हाँ, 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 हाँ। अरे राम रे। राजा हो, राजा हो। बाबा, वो मंत्री को साहब, रानी के आज खत्म करी लागत है। का करे से? वो देखो, हर नान मटक्का चालू हुआ बाटे। अरे भैया, औकात मंत्री को हरामखोरे के। तू तो हमरा साथे रहबे नहीं करबे। ओकर हम चमड़ी, चमड़ी बावन हाथ अकड़िया खींच के निकाला, मन के राजा हमारे। वो निकाल लिए। चला, कहाँ बाहर दिखाओ, चल। आवा, चला ता। चल दिखाओ। अरे, एकदम जिंदगी ओकर फेल कर। चल, चल दिखाओ, तू तो हराम। हाँ। इतनी बड़ी औकात। चल दिखाओ, मंत्री पे काज मार। अरे, ये लखा, गोड़वा पिराई ले। कितना दूर गए लेके? बहुत दूरी घुड़ाइए ला। घुड़ाइए ले? हाँ। अरे राम, नरक रानी देखिए, का कही हमका? रानी का कही? ना, घुड़ाइए ना, चला, ऐसे पकड़ चलते हैं। हाँ, पकड़ चला। चला। चला, दिखावा हमका। कहा एक बांस ले ले, सारे के मारे भी नहीं होता। अरे, एक साटा ले लेता ना। हाँ। वो मारा, मारा, हजौने हगी मूत में आ रहे हो। साटा ले ले। हाँ। तो कौन ओर बा? बटे यार। कहाँ बा मंत्री बा? अरे। कहाँ बा? आवा देखो रे। राजा तो का अरे राम हे यहाँ। अरे हमारे राजा आ गए।